आजा भइया, आजा भइया, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आजा भइया, आजा भइया, आटा बिल्कुल फ्री, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आओ, आओ। का बताई, केहू देखाते नहीं बा, आ जाते, दो तीन गठरी हो जाते तो चलाई दे। आइए, आइए, आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में खुल गई है नई चक्की, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आइए, आइए। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। चक्की चालू हो गया। आइए, आइए। अरे हजरे, का बात है, बिल्कुल फ्री? अरे हाँ, बाप रे बाप, बहुत बढ़िया मनई बा यार। आजकल कलयुग के जमाना में धर्मात्मा मनई मिल गवा बाटे। बतावा, फ्री पीसत बाटे। चली यहीं पिसाई लेई का? हाँ, बतावा ले। गाँव में और जौन चक्की बाटे, हाँ, सब देखत ह, लाइन वाला होए चाहे इंजन वाला होए, 2 रुपया, 5 रुपया किलो पीसत है, हाँ, 10 रुपया धरा केहू पीसत, केहू 15 रुपया धरा पीसत बाटे, हाँ, यही खिया लइ जाते पिसाई ले, हाँ, लौटानी जात है पुरबहा दखिनहा हरन के सबके लइ आवे, हाँ, और सबसे ले लियो पिसाई, मजा आ जाए। चली थे, आवत है भइया, अरे आइ गए भइया, आइ गए। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री, जल्दी आइए, चक्की चालू होने वाला है। अरे बाप रे, आजो के जमाने में कलयुगो में ऐसा ऐसा धर्मात्मा पैदा हो गया है, बतावा। आटा पिसाई बिल्कुल फ्री, हैं? अरे मान लो भइया, धान अगर कूटत हो तो ठीक बा, चला भूसी कना पालिश मिले ओकर, हाँ, ओकर फायदा हो जाए, एहमे कौन एकर फायदा होई, हाँ? चल रही एक बार पूछ ले, अगर सही हो तो यहीं पिसाई ले भाई, बतावा ले, हाँ? जात रहे चौराहे पे, गड़ाऊ चौराहे पे जात रहे तो वहाँ कहती एक ठो इंजन वाला बा, हाँ? 15 रुपया धरा पीसत है, आ 10 रुपया में बिजली वाला पीसत बाटे, आ ई फ्री में पीसत बाटे। पूछ ले, अगर एक परते में होई बढ़िया, सही बताओ तो यहीं पिसाई दे, हाँ? अपना उ तो पिसाऊ, आ लइ आई पुरबहिया के, दखिनहिया के, सबके पिसवाई दे, आ सबके पैसा ले ले अपने जेब में, और का? चले अपन खर्चा पानी, घरे बैठा रही थी एकदम, जहिन के होई वही के बस बोलाए बोलाए, "भइया कहाँ जाता है, ले आओ, हम पिसवाई देबे, आ यहाँ लइ जा पिसवाओ, एकदम मजा करब।" आजा भइया, आजा, आजा, खुल गई है चक्की, आटा पिसाई बिल्कुल फ्री। ए भइया, ए, हियाँ आवा तनी सुना। का है, सुनावा? ई बतिया सही कहत हा कि आटा पिसाई बिल्कुल फ्री? अरे चाचा, देखत नहीं, ऊपर बोर्ड लगा बा, आटा पिसाई बिल्कुल फ्री, हाँ? अरे मतलब हम लइ आए हैं, हमार पीस देबा? अरे जरूर, जरूर, यही पर तो चक्की खोल के बैठा है। आ दुई गठरी बा, एक गठरी और रह जाए, हाँ, चार पाँच गठरी हो जाए तो पीस दे। लेकिन यार, खाली नान के चक्की रखे है, एमे का होई? अरे चाचा, ई नइके जमाने के चक्की है, नया मॉडल के, हाँ, मोटर लगी बा। बिजली से पिसबा? नहीं, इंजन से। अरे यार, काहे बेवकूफ बनावत हा? हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, जनता नाई हमरे गाँव के नाम? गाँव के नाम जान के का करब चाचा? हाँ, बियाह शादी करे के बा का हमका? हमका अपने धंधे से मतलब बा बस। अरे यार, लेकिन हमरे डाउट बाटे, तू बिजली वाली मशीन रखे हा, अइहाँ आर पार कहूँ खंभा उम्भा दिखात नहीं बाटे, हाँ? और फिर कहता तू इंजन से पिसबा, हमरे समझ में नहीं आवत बा। अरे चाचा, बिजली वाली चक्की है, इंजने से पीसब, कैसे मालूम बा? वहाँ कहती जनरेटर रखे दूरी, हाँ, जनरेटर रखे, ओका चलाओ, तब ओसे बिजली पैदा होई, तो यहाँ करंट आई, तब जो मोटर चली, तब आटा पिसाई, समझे कि नहीं? ले आओ तौलावा फटाफट। ला तौला। ए, तौला बाद में, इधर देखा, मतलब कि तू सही बात बोलत हा ना कि आटा बिल्कुल पिसाई फ्री? अरे हाँ चाचा, हाँ, गला फाड़ के का स्टाम्प पेपर पे लिख के दे देई? हाँ, पिसाई बिल्कुल फ्री, एक्को रुपया ना लागी। अरे मतलब कि जरन उरन तो ना कटबा ना? हाँ ना, ई सब सेवा हियाँ उपलब्ध भई ना बे, हाँ, ई सब पुराना रीति रिवाज रहन, ई चूतिया बनावे वाला काम रहन, बस और का, जरन वरन नहीं कटत, समझे नहीं? मतलब कि बाद में और कोनो झोल ओल तो ना होई? हाँ ना। फटाफट फिर पीस जा, फटाफट पीसा हम जाई। ऐसा है, दुई गठरी पहले से रहे, तीन होइ गए, तनी और आ जाए तो इंजनवा चलाई, हाँ, बार बार चालू बंद करे में डीजल खाता है, एकरे वजह से पाँच छह गठरी होइ जाए तो चलाई, तब परता खाई। अरे यार, तू एकदम लंठ है यार। पहिले के जमाने के चक्की रहे जवन, इंजन के साइलेंसर पाइप गई रहे खपड़ा छानी के ऊपर, वहाँ एक ठो माटी के घड़िया रखी रहे, समझा? जब इंजन चले, पक, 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 पक। अरे चाचा, ई का कहत हा? अरे बेटवा, तुहार जन्म तिथि कब है, बतावा? अरे हमार तो है 4-5 के लगभग है। तो का घंटा जनबा? हाँ, तबो तक रही है। और जब ई चक्की चलाई, हाँ, राती के चलाई, सुबेरे चलाई, सुबेरे नहीं चलत रही, राती के चलाई, शाम के 5 बजे के बाद चलाई, पक, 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 पक। हमरे दादा माई हरे सब ऐसे जब आवाज सुने, "जा रे, चालू हो गया चक्की, वह देख, पुक पुकात बाटे।" हाँ, तब जाए के लई लई गठरी मुड़े पे चल दिया जाए, हाँ, पिसावे बरे, पिसाए के लौटी। तुहूँ ऐसे कौनो सिग्नल दे, पहिले के जमाने में सिग्नल रहन, सिग्नल, जैसे लोगन के पता चल जाए, हाँ, अब लई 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 मनई चल दें, गठरी पिसाए के चला आवे, चाहे धाने के होए, चाहे चिउरा के होए, चाहे जौन चीज के होए, सबके ऐसे सिग्नल लगाए रहे, पुक, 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 पुक करत रहे। ए चाचा, तोहरे जमाना में पुक पुक कहिया चक्की रहत होई, आज के जमाना में बस ऐसे ही बा, समझे कि नाहीं? हाँ, चला ठीक बाटे, पीसा। अब बस चार पाँच गठरी और आ जाए, बस पीसी थी। यही कहत है, तुहूँ ऐसे कौनो सायरन लगवाए दे, पक, पक, पक करत रहे, मनई जान जाए। हम जात है, आवत है, तब पीस के रखे रहे। कई किलो भवा, देखा पहले। हाँ, बतावा ना, पसंगा वसंगा तो नहीं बाटे, हाँ? डांडी वांडी तो नहीं मारता है? अरे चाचा, तू 90 के दशक के खटारा मॉडल है, हाँ? 1989-90 वाला दशक के खटारा मॉडल है, तोका का पता इलेक्ट्रॉनिक कांटा है, जितना वजन रहा था सब एमे छप जाता, समझे ना? डांडी वांडी वाला सिस्टम नहीं बाटे, हाँ, पुराना मॉडल के, नए जमाने में जियो। 30 किलो है, अगर कहूँ घूमे टहरता है, घूम टहल ले, अब पीसत है, समझा? ठीक बा बचवा, हम आवत है फटाक से, हाँ। आज भैया, आज भैया, आटा पिसाई बिल्कुल फ्री, फ्री। हाँ, चल भैया, दो गठरिया और मिल के गाँव के, फटाफट पिसाई लेते। हाँ, और पैसा अपने जेबे में रख लेबे, और का, फ्री में पिसते बाटे, और का मजा आ जाए। ऐसे चार पाँच गठरी ऐसे मिलन जाए बस। हाँ, काम बना जाए, अपन खर्चा बर्चा तो ऐसे निकला जाए। और केहू के बताऊ ना, सब कह दे, "अरे भैया, समाज सेवा करता ही," और का। आ कहूँ एहमे से, हाँ, एक आध 2 किलो गेहूँ सरकाई दिए ना, और काम बन जाए। का उनका, हम का उन तौल के देता है का, और का? हमार नाम है बनवारी। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री, आइए। आइए, आइए भैया, आइए। अरे भैया, अबे तो पीसे ना है। अरे बस, बस, पिसाई जाता है, बस होइ के चार गठरी, चलते ही पिसाई। हाँ, एक जने और आ रहे हैं, कहें जाते घरे से दो तीन गठरी लियाओ, बस, बस। अच्छा, चौराहे उराहे जाए, कोई पान वान खाए होए, अगर नाश्ता पानी करे कोई, चाह साह पिए होए तो जा, पी के आवा, हम पीसत है। ठीक भैया, आवत है, हाँ। आइए, आइए, आटा पिसाई बिल्कुल फ्री। अरे पीस दिया भैया। हाँ चाचा, हाँ पीस दिया। ये ले, तोहार 30 किलो रहन है, 30 किलो के चाचा, तोहार 30 किलो रहन, 5 रुपया के भाव से 150 रुपया भवा। ले, 150 रुपया दे। हाँ, और उन्हनों के जौन बाटे, एक 20 किलो के रहन, और एक ठो 25 किलो रहन। हाँ, तो उन्हनों के वहीं जोड़ देत ही, दे फटाफट। ए, ए, का चूतिया बनावत हा? अरे का हम चूतिया बनाते हैं चाचा? अरे जौन पिसाई के रेट है, पिसाई दे और का। अबहीं यार तुहैं तो चिल्लात रहो, हाँ, कि पिसाई बिल्कुल फ्री, हाँ? अब काहे पैसा लेता है? वो इतना? अरे 1 रुपया, 2 रुपया तो हर जगह पिसा देता है, 5 रुपया कैसे? अरे चाचा, 2.5-3 लाख रुपया के ये सब इलेक्ट्रॉनिक सामान लइके आए हैं, हाँ? अब हम फ्री में पीसे बरे, हाँ? हमार का धान कूटे के मशीन है का, जौन कना पालिश भूसी मिले तो उहे में प्रॉफिट होई, हाँ? नहीं, नहीं, तू चीटिंग करता, बेईमानी करता, ठीक ना होई, तुहैं चिल्लात रहा, हाँ? आटा पिसाई बिल्कुल फ्री। चाचा, ई बोर्ड में का लिखा बा, पढ़ा। आटा पिसाई बिल्कुल फ्री, ठीक है, तो लिखा बा। लिखा ठीक बा ना? आ तू घरे से का ले आया है? घरे से हम गेहूं लेके आवा है। आ लिखा का बा? अरे यार, लिखत बा एमा आटा पिसाई बिल्कुल फ्री। अब बताओ, हम तो ई थोड़ी कहे कि गेहूं पिसाई फ्री बा। अरे यार, हम कुछ नहीं जाने, फ्री तो फ्री, आटा की जगह गेहूं करा और का, हम कुछ नहीं जाने, हम 1 रुपया ना देबै। देखो चाचा, बात बा आटा पिसाई के, हाँ, गेहूं के नहीं। तू गेहूं पिसवाया है, पैसा दे के पड़ी। देखा, ये बहुत गलत होत बा। ई सही है, चाहे जहाँ जाबे, हाँ, आटा लेके थोड़ी जाबे पिसावे। मूर्ख है का, जब तोहरे घरे आटा हिये बा, तो आटा काहे पिसावे जाबे? अरे यार, केहू ई थोड़ी कहा था कि जा गेहूं पिसाई लियावा, हाँ? अरे, जौन भाव बतावत हो, उतना तो तेलो पेरावे के नहीं होता है। अरे चाचा, फिर गलती कर दियो, हाँ? तेल केहू पेरावा था, सरसों पेरावा था, समझा कि नहीं? अरे यार, केहू नहीं कहता है कि गेहूं पिसावे जाता है, सरसों पिसावे जाता है, सब यही कहते हैं तेल पेरावे जाता है। भैया, ये तेल पेरा था? कहीं हाँ, ये तेल पेरा था, कहीं हमार पेर दे। तोहार पेर दे? ए, मतलब हमार तेल पेर दे। ए चाचा, तोहार तेल कैसे निकली जौन तेल पेर दे? अरे मतलब सरसों पेर दे। हाँ, वहीं का आई गया लाइन पे ना। जब सरसों पेरउबा तब पैसा देके पड़त है, तेल पेरउबा तब पैसा नहीं देके पड़ते। तो वैसे आटा पिसवाई के पैसा बिल्कुल फ्री बा, गेहूं के पिसवाई 5 रुपया किलो के पाछे 30 रुपया भवा। नहीं, नहीं, 30 किलो के 150 रुपया भवा, 150 रुपया देओ और आपन आटा ले जाओ। अगर तोहका फ्री पिसवावे के बा त जा घरे से आटा ले जाओ, ओका हम फ्री में पीसे बरे तैयार है। अरे यार, बड़ा बकचोद मनई है, हाँ? लौंडे तो ई नवा नवा खोले है, तोरे समझ में नहीं आवत बाटे यार। और जब आटा रहबे करे तो काहे पर पिसवावे जाए? गेहूं पिसवावे जाए ना आदमी। ए चाचा, यह तो बार बार समझावत ही, हाँ, कि गेहूं तू पिसवाया है, तो ओकर पैसा देते देंगे पड़ी, आटा पिसवाए होता तो ओकर पैसा ना ले। ऐसा है, आपन आटा ले जाए को तो बार बार कहते पैसा देओ, यहाँ हल्ला जिन करो, हाँ, झगड़ा झंझट नहीं, नवा नवा चक्की खोले, यहाँ हम झिका झोरी नहीं कहते, पैसा निकालो फटाफट। अरे यार, तू तो हमका फंसाई दिया। अरे यार, 200 का नोट, 50 रुपया फेर हमार फटाफट, फंसाई दिया हमका। ठीक बा चाचा, फिर आयो, हाँ? अरे हम कबहू ना आओ, जाते ही गाँव में बताई देवे कि सबके साथे चीटिंग करा था, वो चक्की वाला लूटा था और कुछ नहीं, फंसाई के। आज भैया, आज भैया, आटा पिसाई बिल्कुल फ्री, आइए।